शहर मा गैस कई भाव चढ़ा, गांव मा मच गव हाहाकार। सिलेंडर उल्टा करके देखें, ठक ठक में ना आवाज आर पार। न चूल्हा जलत ना चाय बनत, पतिदेव तो लगत हियान परेशान। पत्नी के अल्टीमेटम सर पर, जाओ ले आओ उपली कइयो धाम। गांव भरे में सबसे ज्यादा उपरी हमरे निहा है, केहू के छुए न देबे हम। का लल्लू भैया, ई गांव बाटे कंडो टोपी लगाए के बड़ा देखत हा, जैसे खानदानी जायदाद रहा है। अरे फेंकू भैया, इहे तो असली जायदाद बेटा है। शहर में है, गैस बहुत महंगा मिलता है। हाँ तो? अब माई गोबर के बिस्कुट ना, पनीर के भाव बिकाता है। जेहिन के देखा, उन्हें हमका घोरावता है, कहत हा जीजा, दो बिस्कुट दे जा। इतना महंगा हो गया है हो। अरे लल्लू भैया, दो चार कंडी हमहू के दे देते, पुण्य लागे। पुण्य तो गंगा नहाए से लागत है, चूल्हा जलाए में कड़क नोट लागत है। ई अइसन तो ना दे, एहके सब उपरी चोरावे के परे हमका। चला रखे रहा। ठीक है, फिर हम चलत ही। ठीक है, चला। हमरे उपरी पे पूरे गांव वाले के नजरिया है, अब रखवारी कड़क करे के परे का है। तब भरे में जाई लुकाइन जाई, कौनो वहीं भी पकड़ के तोड़ देबे। देखात तो नहीं है कौनो, इठी लुका जाती सब पतवा में। अब तो उठ जा, गैस खतम होइ गया है, गैस के हड़ताल गया है। अरे तो हम का करी, का गैसिया मुँह से फूक के भरी? हफ्ता भर खा ले बाहर समोसा चाय, आफत जिन मचावा। समोसा का तोरे मौसिया खवइहैं? नाही, समोसा हमरे ससुआइन खवइहैं। जा जल्दी उपरी लेके आ भाई, दाल न जले, तोरे मौसिया ना लाइहैं खाना। मन चार चाभी खात ना बैठ के, चूहा ना है कि हाथी दौड़े तोरे पेटे में। ये गांव भरे में सबसे ज्यादा कंडी ई ठाई रहत है। आज तो लल्लुओ नहीं रखावत है, आज तो लल्लुओ पहली बार कंडी छोड़ के चला गया है। पूरे गांव भरे में आज केहू ना रखावत है। चुरा ले, चुरा ले, आवत है हम। अगर एको कंडी चुराइस, एका सार के हम छोड़ब ना हम। चुरा, देखत हम चुरा तो। आज तो बहुत कंडी चुराऊ। हाँ, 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 ली से कंडी, और ले, और ले, और ले तो। आवत है, ना आवत है, बताई, आवत है। आज तो खनवा बनिन जाए। आज के लिए इतनी बहुत होइ गए। अब जाते ही घरे से बोरा लेके आउब तो और चुराउब। ए भैया, ए। हाँ? तू कंडिया कहाँ ले जात बाट्या? कंडिया ई देखत रहे। देखत रहा है? हाँ। एहमो कहाँ ले जाता है? बड़ी नीक है, जैसे सोना चमकत है। ठीक बा, कंडिया रखा तो बड़ा काम रखा। भौजी कौने हाथे से का पाथा थी, बड़ी नीक चमकत है। रख दो, बताई, कौन हाथे पाथा रखा? कंडी अगर एको टूट, हाँ भैया। तो तोहरे गाड़ी में चढ़ जाई। सही से कंडी रखा। नहीं टूट गया भैया। हाँ, हाँ, उठा, उठा। तू का के कई समय कंडी छुएगा? अब मत छुआ। कहाँ, कहाँ भागत बाटे कंडी? कंडी मा चोरबे तू? नहीं भैया, आज से ना चुराऊ। कहाँ भागत बाटे? अरे भैया, आज जाए दा। आज तो भाग जाता है, आज के बाद खा दिन पड़ा। हमार कंडी चुरा गई है, देखी के हिम्मत है कंडी चुरा ले हमारे। फिर हम बैठे घूम रहे थे। हमरे इतनी कंडी गांजी बाटे, जाई दूसरे कम चुराए क्या है? हमका वैसे भी केहू चोरी नहीं लगा सकते। जात दूसरे कम चुराए क्या बताई? अपन कंडी अपने घर में लगाओ भाई, और दूसरे कंडी बेचा, खूब बढ़िया पैसे कमा। तब तो बड़ा मनी बन जा फिर अपने गाँव का। या रखी तो है, आज तो मालामाल हुई जाब। आज तो मजा आइ गए, केहू ना आया है। वाह, ये तो हीरा आटे, हीरा। केहू ना ना, अच्छे लाई चल। अरे काज हमरी गई, खाना बन गया। सोना है रे सोना। ये तो गाढ़ मत अरे, चुकाए हैं काहे का? अब तो सार बहुत मारे। देखवा, अरे भाई, एक कीमतो न भर पाउब हम। इतनी महंगी हो गया है। दोनों कंडिया या उहे अटे कहाँ? भागा भैया, खाना, माँ खाना बन गया। आज त एक झाल भरबै, सोना के भाव बेचब, सोना के। एक जगह कंडी चुरा ले बाटे, अब जाइए जगह और चुरा ली, बस आज के माँ काम हो जाए। केहू देखत तो नहीं बा। कौनो हमरे सथवा चलत है का? लागत है कौनो चलत है हमरे सथवा सथवा। का रे भाई? हाँ भाई। तै कहाँ हिया? तै हिया कहाँ आवा है? जोन कहे रहे तोका, उहे करे आए ही। हमहू उहे करे आवा ही। तोहरे ढेर या, हमका भरवाए दे एक झाल। हमहू ले फिर ओमा से। नाही, थोड़ थाड़ ले ले बस। चला ठीक बा। चल। भर, भर, जल्दी भर। टाइम भी लगाओ। नहीं कौनो देख दिए तो। उकर के बेचब। का? तू हम उकर के बेचबे? नाही, तोलम तौल के बेचब। अच्छा। जोने से सुनवा तौलत ही। ठीक बा। भरे रहो। पाड़ू, ढेर के खाए ला, ढेर के गोबर दुहू, जाना उपरी बनाई। खाए ला, ढेर के गोबर दुहू आए। तोहरे गोबरवा के ना कीमत सोना ज्यादा होइ गया है। क्या बोला तूने? खाए ला खूब गोबर दुहू, जाना उपरी बनाए। आए? जान दिया पाड़ू, जितना तहार दूध बेच के ना कमा रहे होती, ज्यादा तहार गोबर बेच के कमा ले हम। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है उसके धंधे के बारे में। ये माल पड़िया बाटा, ढेर ढेर गोबर देते, नहीं तो लोग एको काम के नहीं है। अब तू खा ला, हम जाते ही उपरी देख के आवे, नहीं चुरा ली है तो सोना या सोना। ताई देखी तो, अरे या, कौन आ हमार उपरिये चुरा लेता? चुरा ला, चुरा ला, जाते पिछवाड़े से आवत ही। भैया भर, भराइन वाली यहाँ है। हमका दिखाता है तीन तीन चार चार कंडी भर। बस कर, बस, बस। भर, भर, भर। भैया, कहो कहाँ कंडिया चुरा लेता हमार? कुछ नहीं भैया, इन्हें लिए गवा रहे हमका। कहो, तू कहाँ है? के है तू सब भैया? कहाँ भैया? इन्हें लिए क्या हो रहे हमका? ए, आंधर आई, कहाँ से लेके आई? इन्हें लिया क्या इन्हें? तू लेके नहीं आया? झूठ बोलता है। कहाँ भैया बैठ गया? कंडी पहले निकाला, कंडी निकाला। कंडी? का बा कंडी भैया? तू के है? कंडी निकाल पहले। हाँ, कंडी दे, दे तू कंडी, निकाल। दे कंडी, कंडी दे। भाई। मार भैया, मार। कंडी अबे मार, दे, मार। कंडी ना है, तो पहले कंडी निकाला। जा, आंधर, भैया, जा। वहाँ तक का छोड़ के बा। जा, आंधर रहो। तू कहाँ? चलो, ऊपर ही निकाला पहले। भाई, भैया, ये हमार ना बाटे झाड़ ओल। उन्हें लेके आवा, कहीं भरवाइल हमार। फिर का उठावा? हाँ। उठावा। उठा ली। वहाँ हुआ लेके चला। हम हुआ ना लेके जाब। का घरे आ? हमार ना बाटा है। फिर कुरवा। हाँ, हम कुरवा तही। कुरवा। हम कुरवा दी। कुरवा। ले, पूरा दिन। हाँ बहिन। ऊपर चढ़ो, भैया, ऊपर चढ़ो। हम नहीं चढ़ो रे भैया। वो नहीं है। आज के बाद आया ना, ऊपर ही चढ़ावा है। केहू बाटे लड़ा पाए का हमरे? चली जल्दी जल्दी निकल जाई, नहीं तो जो नाइटिंग करे ही। सब हमार निखार लीहैं। का हो भैया, तू तो बहुत मार खाया, हम देखत रहे, अंधर रहे तब हो। हमार स्टाइल कैसे लाग है? चला जा सारे, हम मारत मारत ना तहार टंगरी तोड़ देबे ठीक वही हम। तू तो तोरे कंडियो रही से मान ले हम एक पदे का रहे हैं। तू तो सारे हमार कंडी को भरवा ले। अरे इतना हम नहीं कह रहे तोका भरवावे का, हम कहत रहे कि इतना बस है, लेकिन तू कहे नाही, आधा हमहू लेबै। कब कहे रहे हम? आय? कब कहे बताओ? कहा तो तू कहा भैया। थोड़े देहा। थोड़े के? हाँ। एक तोका बात बताई भैया, तहाय अब गौना भरे में बेइज्जतिया होइ गया है, अब चला ये धंधवे करा जाए। हमार गाँव भर में बेइज्जती नहीं भया है। तब? केहू को नहीं पता तोरे सिवा, और ओकरे सिवा। अगर बताया ना, तो ठीक हो ना कहे, तार तीनों टंगरी तोड़ मार के हम। अरे, ऊ जाए बताए ना दे। ऊ बताए ना? हाँ। दो जन मिल के चाप दे के रास्ता में का। चाप दे हुए? हाँ। का हो भैया? तोसी एक्के बात कहब। का? तोहरे इतना कंडिया रहिस हे, तोका का जरूरत रहिस हे हुआँ जाए के कंडी चोरावे? देखत है कितनी महंगी कंडी बिकात क्या है? बिचात तो है कंडिया महंगी। हाँ, तो सोचे तनी मनी हुआँ चुराइ ली और अमीर होइ जाई। चला ठीक बा, जौन भवा तौन भवा, अब चला जाए। हाँ, ठीक बा।